ठंड गमकउआ राजा जी, मारी मारी के धुआं राजा जी। चोटी में लजुआ लटक। अरे बाप रे, आज हमरे बहुत तेज से भूख लगा बा। देखी आज भौजी का बनाए है। चली देखी, पहले खा ली तब नाची। भर सवेरे ना कामे में बिजी हो जाई थे। इतना काम करी तक हम अब कबो जौन हउ सिंगार पटार नाई कई पाई। एक ही ननद बा ना, पूरा घर हिलाए के रख दिए बा। पूरा घरे के ना मलकिन बनी रहत है, आर्डर चलावत ही। दूसरे घरे होती ना, पता लागत जौन हउ गई। एकदम मारत ही ना, परेशान कई के रख दिए हैं। जितना करी हम ही करी, रोज रोज उनका एक एक आइटम चाहे। पहले लिपस्टिक लगाई ले। ना काम करत रही तो दिन भर हरदम परेशान हो जाई तो काम करत करत ही हम जवान हो गई। ओ हे मोटका भैंस गऊ। का है बिट्टी? कब लिपस्टिक लगावत हो, हमका खाना तो भूख लगा बा। लिपस्टिक चला आवत ही बरवा बांध ले, का खाबू? सब्जी रोटी। अरे बिट्टी, कहत रहे ना रोटी नाई बाटई, और दू ठी रहा ना भाई, तोहार भैया खाए के गए। उनका मोटका भैंस दे दू। अब बिट्टी जात रहन, कहाँ जाब खेत गोड़ई, हम दे दिए रोटी जौन हो। चला आवे चूल्हा बार के ता बनाई के। कदे मोटका भैंस बस पूछत ही ना, खा ले गए, हम ना खबाई। तो खाओ बिट्टी, अब चावल सब्जी खाई लेना, रोटी संझक बनाई देबै। हम तो ज्यादा ही पूछा, ये बैठी हुई लिपस्टिक लगावई, मार पेट का बे कौकिया था। मोटका भैंस ये उधर का सोचे था, आन जाती ना भैंस पूछ के आती ना, हमें चाहे रोटी। बतावा, ये घरे में हमार कवन इज्जत बा? ये ननद यहाँ न बा, इतनी छोट के आई, घरे पूरा मलकियाना लेके बैठी आई। जाई दे, चली देखी कहीं उनके लगे। चली और कुछ काम कर ले ना, जब भाई फिर आए ना, फिर कहू गई ही। रोटी तो बा नहीं, अब काऊ करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत। हे मोटका भैंसवा। का बेटी? ई कहाँ लेके जात है? अरे, यही बेटी, तुम्हें सामान है, कहे दे हम। सामान ले जाते, दू रोटी रख, खा डाला, हम का खाई? ए, खाना रखा हुआ है, हम खा ले जाते ना। नहीं बे, जा, भौजी का बनाई दे। अच्छा, ले बेटी, के ले जो। हम ले ले जा भाई। कब तक पेट का उठिया तो कुछ खाना है। भाग जा, मारा वहाँ भड़ा तो हम फूट जाए, समझू? जाके बनाई दे। गइन भाई के लगे, पता न का गइन का अब कही है। इनका तो पढ़ाई लिखाई छोड़ाई देते ना तब नीक रहा। इतना ये लड़त हिन जवन है ना, समझिन नाई पाई थी बिटिहनी केतना लड़त बाटे बतावा। अब एक जने हन कहीं हमार बहिन हौ, ज्यादा जिन बोला करा। बहिन, बहिन। ए मोटका भैंसिया। का बा बिट्टी? अबे रोटी बनाऊ ना है, मेरे भूख लगा बा। अबे रोटी नाई बनाए बिट्टी, अब है संझा हो जाता, अब तब बनाई देई थे। और मोटकाऊ है, लटाई ना ले के नहीं जाते दूसरा सामान पहुँचावे और तू बैठी हो जल्दी रोटी बनाई के हमें दा, हम खाबाई। हे बिट्टी, बहुत घाम बाटे, गैसिया खत्म हो गया, केथा बनाई रानी? चूल्हा बला तार हाथ वो जड़ी गया बाबा। कैसे चूल्हा बारी जान तू, लकड़ी गोरू नाई हन, केथा बनाई हम? हमें बनाई दे, हमरे भूख लगा बा। तो काऊ करी अब, कैसे बनाई? तू ना जान तू, जा चूल्हा बार के बनवा दे से। जा तू बड़की माई के यहाँ से दू ठुकरी मांगे आऊ तू, हम बनाई देई तो। हम काहे मांगे जाई, हमें बनाई दे। तो मांग लिया, अबू छोट हो जाबू का? हाँ, छोट हो जाबे। छोट तो खुद ही भी आऊ। तू ना छोट हो जाबू। हे मोटका भैंसी, मैं मार सही जाबू, 10 रुपये मांगा, समोसा बिन तो ना देबू, 200 रुपये लगान देबू लिपस्टिक बिन। जा भाई, बनाई दे भाई। हमारे ना अंदर से बैठा थे, जा हमें बनाई के लिए दे, बनाई के दे दू। ए देखा, ये न कर देखा भाई, इतनी छोट के बाइन, अब इतना अत्याचार कइ दे हैं, कैसे वो हमार ठुलारी निहिरावत हैं। अब भाई हम आऊ चलते इनसे कही थे ना, तब बताई थे इनका, बहुत टिपिर टिपिर बोलत हैं ना, चार हाथ जड़ी ना जाए तो बिट्टी है, बिट्टी है, बिट्टी, बिट्टी अदरे चढ़ी जाती हैं। अबे हम इनसे कही थे। सामान पहुंचा दे है। गिट्टी कितना मन बड़ हो गया बाटे। हमें एक बात मोटका भैंसवा। घरे पहुंचब आज मारब, पक्का मारब आज। आवे दे, आवे दे। ये तो गोड़ पिराता है, बोझा गए दे क्या है, तब से रास्ते में ही मिल गई। कहाँ तो मोटका भैंसवा? कहाँ गए हो? ए पूजा। का हो? कहाँ बाटू ये आवा? आवत है। का कहत है? बिट्टी केतना मन बड़ होइ गई बाटे। मन बड़ होइ, अउ कपारे चढ़ावा। जब कहत रहे सुधार ला, सुधार ला, जब इतनी बड़ी क रही नाई सुधारा, अब का भा? तो कुछ कहिन का? कहत आए, हे मोटका भैंसिया, ते हमार हिस्सा रोटी खाइ लेगे? हाँ, उनकर ऐसे जबान चला बा। हमें कहत हईन मोटका भैंसिया, 10 रुपया मांगित किताबे बिन न देबू, तोहें 200-200 के ओठलाली लगउबू, ई लगउबू, हमें कुल मार तनिन भनिन तब। तो ओकर हिस्सा खाना हमें कहीं खिया देहू? ओकर हिस्सा थोड़ो खियाई दिए हैं। और सबेरे खाए रही जवन हो गए, ओकरे बाद दू रोटी बची रही और सब्जी चावल धरब, कहत हईन सब्जी चावल हम ना खाबे, हमें सब्जी रोटी चाहे। तो उहे जवन तोहे रोटिया दई दे है, दू खाई लिया, वही बिना उनके आँख होई है। और हमरे समय समन्वय क्या आते उनके मोटकू भैंसा उ चापब जरूर खाई ले, मार के उल्टा सीधा तोरे गलती कुल है, अगर बने दे होतू तो हमरे लगे ना होते ना वो। तो बने के दे दिया होई तो कहीं चलती पहले मोटकू भैंसा से पूछे, फिर अबहीं का गई रही ना भाई, फिर कहत हईन कि हमें बने के दे, कहे जा बड़की माई से दू ठो ऊपरी मांग लिया बा, कहत हईन कि हम ऊपरी मांगे न जाब, जा तू मांग के लिया बा, हमें चाहे। उन्हें मरबो कर हम आज, बहुत मारब उन्हें आज। गैस खतम होइ गया, अब कैसे हम बने देई उनका? तू ऐसे दई बनाई हो, उन्हें मारब आज हम। का मारबा? जब इतनी बड़ी नाई सुधारा, अब का मारे जाते? अब गो बेइज्जती करउबा का, आई हैं, मरवावत हैं। जा, चारों ओर हमरे नाम होए। जाते मुँह बाक सो महू। नाही मोबाइल सोया जिन, उनसे जाइके पूछा। मरी तबे ठीक बा, न मरी त सुधरी कैसे? अबे छोट कहीं इतना बोलत हईन, जब लड़की आँख देखाए न डरही त मारे सुधरी क्या? डांट बिगड़ भले दे, लेकिन मारे पीटे जिन। मारे पीटे से जौनो खराब हो जाई औरो दुनिया देश हंसबो करे कि ना मार खाए बाटे। का कही हमरा करेज दरदार के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। चाहे देखी मोटका भैंसियो रोटी बनाइन कि नाई। मोटका भैंसियो रोटी न बनाई ना, इनका मारबो करब। चलते देखत ही ने। काहे मोटका भैंसियो रोटी बनाई नाई? नाही। जा रोटी बना, और सत्य कर सब्जी बनाई दी। आगी बनाई देही। कैसे ना आग बनाई दी है? ना बनाई। जा तू घरा जा, पहिले जा, तोहई आज मिठाई मिले। मिठाई ना, हमें बनाई दे। हाँ, बनाई देही तोहई जवानी हो गई। हमें चाहे। आज चला घरा, देखा तू कैसे पिटा तू। के मारे? कैसे न अपने भैया कहत रहू मोटकू भैंसऊ। के कहे? हम नहीं के रहे। नहीं कहे रहू? नहीं। कहत रहू, आज चला घरा पहिले, अब देखा जाऊँ कुचुर कुचुर मुँह चलावत हूँ ना। आज कुल बताए है हम। हाँ, चला, चला, देखावा, चला। हमें रोटी चाहे। हाँ, रोटी चाहे ना? हाँ। चला, तोहे रोटी देवावत है। हाँ, चला। हाँ, चला, बने धरे, चला, खाई ले। आवा। इनका भाई जब बेटा उसमें पानी नहीं पचा। चलते पूछो ना, गैल मेहरी तो लपा देने दाग दे, चलते पूछो नहीं है। पेट पानी नहीं पचा। Oh my God! Wow! ए देखा, मोटका सोई सो बा, दू रोटी खाई। बा मम्मा। ये सोत है यार। तोरे पेट पानी नहीं बचे, कह मेहरारू दाग दी है। हमारे पानी पेट ना पचा, तब हम फुला है। तोरे पानी ना। मेहरारू दाग दी है। का दाग दे रे? का दाग दे हम? तो का मोटका भाई सो कह रहे हैं? Oh no! की तो को बताए? का मेहरारू? ऐसे बोलू मरबो करब हाँ। हमका रोटी दुआवा ना दे, पूछा ना है? हम पूछ ले, कहियो इसे। हाँ, जाके पूछ लिया। पूछ ले ही। अब हम खाना खाए आए हैं। हम सोवत रहे, हमार नींद खराब कर दीहिन। चली, देख कहाँ बाटे। यहीं पर तो। का है माई? का बिटिया? का करत हऊ? हे, ये घसिया साफ करते हैं बिटिया। आज हमार भैया भौजी ने हमका दू ठो रोटी नाई देहन। नाई देहन? हाँ। काहे बदे बिटिया? और का, जैसे उनको अपने आदमी खियाई दीहन। जा बिटिया, जा, तू बना खाई ले हो तू, हाँ। हाँ, तू उनके तरफ बोलबे करबू। का उनके तरफ से बोलत है बिटिया? उनके तरफ से बोलबू तो आजू बाद हम तो उसी ने बोलब। अरे नाही बिटिया, का भा, काहे बदे नाई बोलत है इन्हें? उनका रोटी नहीं बनाए हैं। कैसे कही बिटिया? चल अच्छा आवत है वहाँ, तो भाजी से पूछ लेता ही है। तू आके तू हमारे भौजी चढ़ावा तू। नहीं बिटिया, हम चाहे बढ़ाई नहीं कुछ है। चाहे दू रोटी हो, चला पहले खा ली, पूछे बाद में जाऊ। चला बिटिया, मैं रोटी बहुत बाटे ही है। हाँ, चला। चला दे।